30,000 भरे के पड़े। अच्छा। और केहू द्वारा अगर जुड़बा ना, तो कंपनी कमीशन छूट देत है, तो 22,000 लागत। करी का कमवाई? हाँ, बेटवा। 22,000 लगा के हमसे हो जाए, हम कर ले। भाई के सब कर लिए, जितने मोबाइल चला सब कर लिए, भाई ननदो कर लिए। अरे बाप, ये काम बहुत बढ़िया बा। ए, नहीं, पैसा तू लगाए देबू ना। हम लगाए देब, चिंता नहीं करा। तो भैया के तब भैया पैसा हो जाए तो तब जाए हम अब कुछ काम हम ना ढूंढब, हम वही काम अब चालू करें। हाँ। अबे तनिक अबे तू सीखे ना कंपनी के बारे में, सीखे थोड़ा टाइम नहीं लागे ना, तू कमो करत रहा, यहाँ सीखता रहा जब घर रहा। और जानत है, जैसे बहुत मनई गरीबो रहा तन, कहीं भाई के 22 रुपये में आई गया, उनके भी तो कम वाला बा, 7,000 में, 7,000 लगाई, एक कस्टमर जोड़ी 4,000 मिली। हमारे पास बा ना कुछ पैसा हम पैसा लगा दे, कस्टमर की बात करत, अच्छा। जे कमाए वाला चाहता है। ये काम बहुत सही लागत, पर एक दिक्कत करी का ही है। एक काम करे, हम का बताऊँ ना मम्मी को, हम भुला जाए। दिखावत है, हमने देखा हम कितना पैसा कमाए हैं। ये आई डिजिटलप्रेन्योर है, ये कंपनी। हम दिखाओ तो देखो, आप हम बताओ तो कितना पैसा कमाए हैं इनमें से। देखा, अब हमें ना 15 दिन अच्छा, भर ज्वाइन करे। तोरे पैसवा आवत का? हाँ, हमें 15 दिन जोड़े भवा। हाँ। देखा, यह 14,500 कमाए ली, हमारे चैनल हमार फोटो नाम सहित हमार है। बहुत, एक महीने में सात कस्टमर अब जोड़े, हम 1 लाख रुपया कमाए ली। चला, जना तई आई ये बेटी, कुल हमार माई लगा दुखे दूर हो जाए कुल ने। देखा, अब भैया पढ़े चला जाए, देखा माई कृपा, अब बेटी कृपा, समझे। अब तुहार देखा दवाई खाब, तुमको आराम हो जाए, हमार काम मिल गया रोजगार। अब चालू, अब तू मामला सही होता। हाँ, एक बात बोली भैया, हाँ। तू ना भगवान के तनी कम माना था दुर्गा माई के। अब देखा, आज दुर्गा माई घड़ी में हम तोहरे दुआरे आए। अब नाही, के कहे हम कम मान? भैया, अबे तो इहो ना पता, तोरा बहिनिये ही है, इहो तुम्हें ना पता बा। और का हो बहिनी तो? एने से के पता है के है? तुम्हें पता हम बहिनी कहाँ है? अरे माई, बिटिये थोड़ी। यार, तो इससे तोहार बात कैसे कहा तुम तोहार बहिनी है? बारे से, बारे से कहाँ से पता चले? हम इनके बहिनी रूप है क्या है? हम चली के पता चले। हाँ, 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 हम बहिनिये ही तोहार, बहिनिये ही। हाँ। चलो ठीक है, तबे खाते हैं, पास जाना थे बहिनी।